अबही हमरे जेठनियो उठी नाही। ला दुलहिनिया कहिया जगाई के दे दी बर्तनवा, बैठ के घस रही है आराम से। बड़की जिज्जी के पतोह का नौकरानी बनावे मा हमें बहुत मौज आवत है हो। आज हमें एहसास होत है कि यह घर के असली मलकिन हम होई। जब बड़की जिज्जी के पतोह कहिया हम अच्छे खूब परेशान करब, नौकरानी बनाए रहब, तो खुद ये हमारे घर छोड़ के भाग जइहैं, अपने घर के कहूँ ठिकाना कइ लेहैं। माज लियो दुलहिन बर्तन, हम पानी लइके आइत है। ठीक है चाची, कौनो दिक्कत नहीं है, माज लेत है बर्तन। हाँ, आज हमें फीलिंग हैप्पी हैप्पी आवत है। आज हमें लागत है कि यह घर के हम असली मलकिन होई। अहि रे मोरी मैया, ई सबेरे सबेरे उठ के हमार पतोह बर्तन माजते है? के कहिस हे दुलहिन तोहे बर्तन माजे कहिया? आज तहार रसोइया के रसम है, तोहे नहाए धोए के रसोइया में ही आवे का, खीर ऊर बनावे का, कि बर्तन माजे कहिया? जा उठो, उठो। अहि रे मोरी मैया, के हमरे पतोहिया से बर्तन मजाए लग 4 बजे रतिया में हिया उठाई के? जा उठो, नहाए धोए के आओ वही रसोइया में हिया। अरे कौनो बात नहीं है सासू अम्मा, हम कुल कइ लेबे। हमें आप सबका देखी के इतना खुश, इतना अच्छा, हमें बहुत अच्छा लागत है। सबेरे सबेरे 4 बजे रतिया महिया ई जगावे कहिया छोटका, ई तोहरे काम है हमरे पतोहे कहिया? आय, आज ओकर रसोइया के रसम रहा, तो नहाए धोए का ओकर रसोइया महिया जाए के रहा कि ओसे बर्तन मजवावे के रहा तुहे? ई तोहरे काम है छोटका, तोहरे सिवा और केउ नहीं कइ सकत। अकल वकल के काम नहीं किहू मोटकनो, जैसे तू मोट के ही वैसे तहर मोट के बुद्धियो है। अब तो तू गऊ जेठनेऊ, के तुहे अधिकार दीस है हमें मारे का? तुहका के बोले के अधिकार दीस है मोटी मोटकनी गदहिया कहे का? आज तू मारियो है हमें थप्पड़, तहार आँख मुँह हम नोची डारब, छोड़ब भर ना। अरे ई तू काव करत हेउ? मान लीन हम बड़ी बड़कवा रहेन, तू मेर हमें बोली देहु, तुहे एक थप्पड़ हम मार दिहन, तो तू हमें उठाए के पटक के हमार आँख मुँह नोच लेबू? हमार नई नबेली पतोह आए है, टुकुर टुकुर ताकत है, ओकरे सामने तू हमें मारत हो, तोरे इज्जत बेइज्जत के तनिको शर्म लिहाज नाई है? छोड़ हमें। किस इज्जत, किस बेइज्जती? देखाई दियो, वहू देखाई दियो। कम से कम वहू तो पता चले कि हमरे सबके बिना लड़े झगड़े पटकी पटका केहे चाय नाश्ता नहीं हजम होत। ए चाची, छोड़ दियो, तोरे सब जनी ई काव करती है उ? हम तो तोरे सबके प्रेम भाव देखी के बहुत खुश भएन कि बहुत अच्छा जॉइंट फैमिली में ही हमार बियाह गोन होई है, कितना अच्छा परिवार है। वह दिन हम देखइए मायन, जे तोरे दोनों जनी कहिया देखेन, तो हम सोचेन कि हमार दोनों जनी सास हुए, केउ चचिया सास नहीं है, दोनों जनी एक जैसे ही। लेकिन आज देखो ई, तोरे दोनों जनी कौन मेर कर करहु और पटकी पटका करती है उ। ए दुलहिन, वह दिना तो हमरे सब जनी डरामा किहे रहेन डरामा, असलियत तो हमरे सबके ई आज देखो तू। अरे छोटका, ई काव बतावती हो दुलहिनिया से नई नबेली, अबही एक्को रात ओकर नाई बीती। रहे दो, चुपाई मारे रहो छोटका, उतरो हमरे ऊपर से, उतरो। उतरब भर ना हम तोहरे ऊपर से, तहार आज आँखी मुँह हम नोची के रहब। अरे दादा रे दादा, होई गे हमरे अम्मा के चाची के लड़ाई पटकी पटका। हमार दुलहिनिया देखत होई तो कहत होई, "यह होए इनके घर का एकता, यह होए इनके घर का संस्कार परिवार सब।" चाची, ए चाची, नीचे उतरो, नीचे उतरो। जौन तोरे दोनों जनी कहिया हाथापाई करे के होए ना, तो नीचे उतर के करो तो। उतरो चाची तो। हे रिंकू, चला जाओ यहाँ से, नहीं बस तोहरे कनपटी पे एक झापड़ दियब। हमरे दोनों जनी कहिया हीक भर लड़ी लिए दियो। जब तक हमरे दोनों जनी हीक भर लड़ब नहीं ना, तब तक हम चाय नहीं पियब। और चाय पियो लिए तो हमरे हजम नहीं होए बिना भर हीक लड़े, हमरे मन का शांति नहीं होए। तो ये सब बात ही है कि बिना तुहे हमसे लड़े तोरे मन के शांति नहीं मिले ना, तो ई मेर जोड़ लगाई के तुहे अब्बे हम फेंकब, पता नहीं चले कि तू कहाँ जाई के गिरबू। तब लियो। कुछ नहीं बोली थे, उठाई के हमें पटके हैं, कही थे छोड़ दो, छोड़ दो, नहीं छोड़ती हैं। और ये दुलहिन, चलो उठो तो, तुहे बर्तन वर्तन नहीं माजे के है, जा तू अपने रूम में हिया, नहाए धोए के तैयार हो, हमरे सब भाई बर्तन चौका कई लेब, नहाए धोए के रसोई में जब बुलाइब हम। तहार सासु हम होई, तो जौन हम कही तवन तू करो, फालतू काम तुहे नहीं करे के है। जाए दियो अम्मा, चाची का हाल जनते है यू, तो चाचू तो घर मा ही सब परिवार एक जैसे तो बाटे, तो चाचू का बात मानब जरूरी है अम्मा। नाही, केहू के बात तुहे माने के जरूरी नहीं है। और हे दुलहिन, तू कान खोल के सुन लियो, जितना भर बाती माने वाली रहे, उतने भर बाती माने के है, वैसे ज्यादा बात उनके नहीं माने के है। मने हो देखो ले हाल, नई नबेली भई हमार दुलहिन आई, एक रात ही नहीं भय, 4 बजे ओका जगाई के नौकरानी एस बैठाए दी बर्तन घसरे कहिया। बताओ भला, कहूँ यह उमेर होत है? जा दुलहिन, नहा धोई के तैयार होई के सीधा वही रसोइया में आयु, बर्तन हम माज लेइत है। अबही हमार गुस्सा देखी भर नहीं। हाँ, नहीं तो मालकिन बने के घर के कोशिश करत ही मालकिन। हे अम्मा, अपन गुस्सा शांत कइ लियो। आज ई रूप अपने महतारी के हम पहली बार देखे। अरे बाप रे बाप, यह घर मा देखो दादा, पटकी क पटका होत है देवरान जेठानी मा। यह ड्रामा तो हम पहली बार देखेन है। अब हमार कौन गति हुए घर मा दादा, इनके न सुनी तो ये हम वनके न सुनी तो वह केकर सुनी, केकर न सुनी। जब हमार देखइया भए तो हम ई परिवार देख के खुश भएन और हमार अम्मा कहि के हम्मे ई विदा किहीं कि हे बच्ची, चचियो सास कहिया, अपनो सास कहिया, दूनो जनी का एक्के दर्जा दिहो। हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत है, हम केकर बात मानी और केकर ना मानी। ए दुलहिन, जा उठो, उठो, जाओ नहाए धोए के तैयार होए के रसोइया में ही आओ, बर्तन हम माज लेत है। ए बेटवा, जा बाथरूम बताए दियो तो, नहाए धोए के दुलहिन आए सीधा रसोइया में, हम बर्तन माज के लेके आइत है। चलो मलकिन, चलो उठो, नहाए धोए के रसोइया में ही आओ, जौन हमार अम्मा कहे तौन तू करो। चलो उठो, चलो बाथरूम बताए दी, नहाए धोए के तैयार होए के रसोइया में ही आओ। पतोह हमार हुआ मनमानी ये करे जाती हैं। सुबह के उठेन सुबेरे सुबेरे दिमाग हमार खराब कइके धइ दिहीं। मने देखो ले हाली, पतोहिया से हमरे नौकरानी के तरह बैठाई के बर्तन मजवावत ही। इहो मेर कहूँ होत है? अभी न दुइयो दिन भय न चार दिन भय, सुबेरे भय एक्के राति भय हमरे पतोहे काए। मने बताओ भला, हम्मे नौकरानी घुघुटैया भतार काटो बनाई के रखे हई, वैसे हमरे पतोहियो कहीं आए बनाए रही। आए रही हमरे पतोह को परुआ अब झारे। मारी निकला त गई गिरी वतनी दूर। अब वाई डक्स मले 10 रोज तक, तब जाके उनके कहूँ करिहाँव सीधी हुए, नहीं तो ऐसे लंगड़े लंगड़े चलें। हाय दैया घरहिन मा बैरनी देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरनी देवरानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी, हाय दैया हौदी मा पारे देवरानी, हाय दैया हौदी मा पारे देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी, सोने की थरिया मा हम जेवना जिए, सोने की थरिया में हम जेवना जिए, हाय दैया हौदी मा परे देवरानी, हाय दैया हौदी मा परे देवरानी, हाय दैया घरहिन मा बैरन देवरानी। हम तो सोचिन कि चलो जाए दियो, कौनो बात ही नाई है, सास ससुर हमरे मरि गए, हमार देवरानी हुए, सब पूरा परिवार मिलजुल के रही, कौनो मेर आपन बीता जाए, चार मनी देखे हंसे ना टोला मोहल्ला। लेकिन यह भतार काटो चापलूसी कई के बूढ़ा से बुढ़ऊ से सारा खेत बारी जगह जमीन अपने नाव करवाए ली। तब हम चुपाई मारे रहन, कहन जाए दियो आपन खुश रहे, कौनो मेर यही महिया हमहू करी खाई, आपन सबका जिंदगी ऐसे बीत जाए। लेकिन यह भतार काटो नहीं के हमरे सिधाईपन के ज्यादा फायदा उठावे के कोशिश कैली। सारा जिंदगी तक जैसे बूढ़ा बुढ़ऊ मरिन, तैसे नौकरानी से बेहद हमार जिंदगी है। झाड़ू, पोछा, बर्तन, खाना, गोरू, बछरू, सारा काम करी थे, कही थे जाए दियो, खुश रहे कौनो मेर। लेकिन अबहीं तक तो चुप रहन। लेकिन ये भतार काटब हमरे पतोहे के ऊपर अगर रुआब झारी, वका नौकरानी बनावे के कोशिश की, तो अब हम चुप नाई रहब। अबहीं उन्हें यक्का लात मारेन है, लेकिन आज के बाद ही जो फिर हमरे पतोहे के ऊपर कौनो रुआब झारी, तेन्हे लूली लंगड़ी बनाई के बैठाए दियब। अब अपनी सिधाई के ज्यादा फायदा उठावे के कोशिश नाई करे दियब अब। चाहे जितना घुघुटहियो कोशिश कैलिए, पहले तो सोचे रहन कि जाए दियो, अब छोड़ देब हिस्सा हैसियत, कहूँ अपन एक रोटी ठिकाना कैलिए चली जाब हम। लेकिन अब अपने मन के ही गलतफहमी हटाए दीत है। यही घर मा रहब, लड़ि के रहब, झगड़ि के रहब, मरिहे तो मारब, गरियाइब, कहूँ न डोलब हम। इन्हें हम सबक सिखाई के तब्बे हम रहब। अरे राम रे राम, एतना जोर बहाइस मोटकी हम्मई कि हमार करिहाँ टूटि गए और हमरे घुटना महिया दर्द बा, एतना जोर मोटकी हम्मई मारिस। घर मा ना तो एक्को कोमी फलाम बाय कि खाए लेई, ना तो आइडेक्स बाय। आवे कहूँ गए है तो उनसे अब्बे कोमी फलाम मंगाई, आइडेक्स मलाई, तब जाई के हमारी ठिकाए। टेंशन ना लियो मटका तू, जौन तू हमें मारी है ना, ना तुहे और तोरे पतोहे कहिया है घर से निकाल गई, तब्बे हम दम लेब। तनिका दुई रोज है आइडेक्सवा मल लेई और कोमी फलाम खाए ली, फिर तोहरे सास पतोह के हम कसरी निकारी। जाई देखी, मोटका भतार काटे उनके पतोह रसोइया महिया का घुस के करत ही, भले हमार करिहिया पिरात बाय, टेढ़न टेढ़े जाब, लेकिन हम जाब तो। हुए चाहे जौन, यन्हे इनके पतोहे कहिया ई आपन तेल मसाला त कौनो चीज छुए नाई देब। अपने पतोहे जने रसम करावे का है, त दाल भात उहे रोटी चोखा भात बनावे, और जो कहीं पूड़ी पकवान और खीर बनाई, त कौनो चीज पे हाथ नाई लगावे देब। जात है अब। मोटका के थोड़ो चले देब हम, यह घर के असली मलकिन हम हई, त बिना हमरे का पत्ता नाई हिले यह घर मा, चाहे जौन होई जाए। खीर तो बहुत बढ़िया बनाए बा नइकी पतोहिया हमार। खीर तो भाई बहुत बढ़िया बनाए है, बहुत गजब के दुलहिनिया। हाँ दुलहिन, ई हमरे घर के पुरानी रीति रिवाज है, जे खानदान मा पहली नई बहू आवत है, त ई खानदानी अंगूठी तेका दई जात है। तो पहिले तहार सास आई तो उनका दई गए अंगूठी, एकरे बाद तहार चचिया सास आई तो ई अंगूठी उन्हें दई गए, और एकरे बाद मियाँ नईकी दुलहिन अब तू आयु है, ई तोहरे हाथ मा आई अंगूठी। तो आज के बाद एका तू आपन लियो, जहाँ मन कहे तहाँ आओ जाओ पहिन ओढ़ि के, आज से ई तोहार भय। ई तोहार तोहफा गिफ्ट है नईकी दुलहिन। अरे चाचा जी, एका आप सबका दिए का हमें का जरूरत है? चाहे चाची के लगे रहे, चाहे आप सबके लगे रहे, चाहे मम्मी के लगे रहे, जब जेका जरूरत लागे, जहाँ जे आए जाए, जहाँ जे पहिन ले, एका सब आपन अपने पासे रखो चाचा। नाही दुलहिन, ई हमरे घर के रीति रिवाज है, जे नई दुलहिन आवे तेही खाते महिया सौंप दीन जाए। तो लियो एका आपन अब धरो उठाओ, लियो पतोहिया धरो उठाओ आपन अपने लगे अब। ई कहाँ खानदानी अंगूठी ले लिहु है? एका दिए बिना कौनो जरूरी नाई है इन्हें। यह घर का असली मलकिन हम हई, तो ई हमरे लगे रहे। जब जेका जरूरत लागे पहिने ओढ़े का, तब ते मांग ले। तो कहाँ चाची ई खानदानी अंगूठी हम लीत हई? हम तो लेतिन नाई हन, जैसे आपके लगे तैसे हमरे लगे। तो हम तो चाहते हैं कि तोहरन सब एका धरे रहो, संभारे रहो। जब जेका आवे जाए काम लागे तब ते एका मांग के पहिर ले। इतनी बड़ी जिम्मेदारी तो हम संभारे नहीं चाहित ही कि इतनी कीमती चीज हम कहाँ अपने पास रखब। देख लिहो देवर जी इनके बदतमीजी, काल अभी पाई है एक लात, करिहाउँ टेढ़ भय है, लेकिन अभी ये सुधरी नाई है। कहो छोटका, तार ई कौन सहूर हुए जो अपने घर के ई परंपरा चली आए बा, जे घर के नई बहू आवे पहिले, तेका ई दई जाए अंगूठी खानदानी, तो तू ई काव चलती हो? अबहीं सबेरा मा भौजी मारी है, अब्बे एक लात हम पीछे से तूहे मारब, टूट टाटी जाबू तू। अरे चाचा जी, ई का कहत हो कि चाची कहिया मरबे? अरे अबहीं तक आपके घर का ई परंपरा नियम चली आया है, तो अब से ई परंपरा बदल दियो, चाची के पास रखा रहे दियो। हम तो चाहते हैं कि चाची रखें, यह घर के जॉइंट फैमिली अच्छे से सब परिवार मिलकर रहे, लड़ाई दंगा के कौन फायदा है चाचा जी? मारो तो तू, मार के देखाओ ई, देखो अब्बे तोहार कौन गति करीत है हम। चिपाई मार के जहाँ आयो तहाँ खड़ी रहो। अभी भौजिन मार के तहार करहइया तूरे हैं, अब्बे मार के हम तहार गोड़वा तूरी लेब। जौन तू टेढ़े टेढ़े चलत है ना, अब्बे तू वहो नहीं चली पैबू। ले जा छोटकी तहीं धैले, धैले लड़ाई झगड़ा ना हुए। हम यह चाहित है घर के बड़ा बड़कवा ही, घर मा सुख शांति बना रहे, चाहे जे धरे उठावे। हमरे पतोहे कहिया नहीं चाहिए, हमार पतोह नहीं ले। ले जा छोटकी, ले जा धैले अब। भैया हो, ये तोहरे न वजह से बढ़ी जाती है ये। जब देखो तब ये घर मा ये लड़ाई झगड़ा करे रहती, करकचरा मचाए रहती, नहीं तो इन्हें मार के अब तक हम सुधार देहे होइत। तू लगाओ हाथ हमरे ऊपर, लगाओ ई, लगाई के देखाओ ई, तहार औकात अब्बे हम तुहे देखाए देई, छुआओ तो तू पहिले। ना मनबू तू, नहीं मनबू तू। नहीं देवर राजा, इन्हें ना मारो, अबहीं हम मारेन अब्बे तू मरबो। लड़ाई झगड़ा करे के कौनो जरूरत नहीं है। हमें पता है कि तोहरे मन मा काव है, अबहीं तू हमें मारियो है, तो तू चाहत हो कि यहू इन्हें मारे। तोहरे मन मा का फीलिंग है, हमें सब पता है कि इन्हें मारे और मेहरारू मर्द अलग होई जाए। देखो छोटका, हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ मारे का। हम मारेन है, तू हमें उल्टा सीधा बोलू तो हम एक थापड़ तुहे मारेन, और जब एक झापड़ तुहे मारेन ना, तबे देवर राजा ये हमें उठाई के नीचे पटक दी। हमरे ऊपर गोड़ धई के और गटई हमार मुँह आँखी नोचे लेथी हमरे पतोहे के सामने, तब आखिर में ही अच्छे खूब इन्हें हम ना कुटबे। अबहीं एक्के दिन भय नहीं पतोह आई के, और तू रोजे कटकट कर कर लड़त ही छोटका। हमार भौजी इमे नहीं ही, लेकिन तू जब देखो तब कटकट कटकट हमरे भौजी जी का लपटियाने रहत हू, आपन आदत जनावे लागत हू। नहीं कि दुलहिनिया के जनाई देहू आपन कि हम कैसे बाटेन, दुइयो चार दिन नहीं बीते दिहू। दहिजरू पूत नहीं के, तू अपने भौजाई के साइड बहुत लियत हो। जब तू अपने भौजाई के साइड लियत हो ना, तो हमार आँख निकल जात है। रुकी जाओ, तब तू नाई मनबू ना, तो लियो प्रसाद अब। हे छोटकऊ, खबरदार जो हाथ लगायो छोटकी के ऊपर तो। देखो जेठ जी, तोरे सब जने ज्यादा बचावे के नाटक ड्रामा ना करो, हमें सब पता है। तोहरे दोनों जने की वजह से हमरे घर मा लड़ाई झगड़ा हुअत है मारी के मारा, और जनी मोटकी भैंसिया हथिया बे ना, एकरे वजह से हुअत है। अगर अब तोहरे सब जने हमरे घर मा ना रहो, तो हमरे दोनों परानी में ही कबो लड़ाई झगड़ा ना हुए। चलो ठीक है छोटका, जो हमरे सब की वजह से तोरे दोनों परानी में ही लड़ाई झगड़ा हुअत है, तो हमरे सब यही लागी अब्बे यही घर से निकल जाई थी। तोरे घर मा हमें रहे के जरूरत नहीं है अब। जब तोरे सब मा लड़ाई झगड़ा हुअत है, तब बे तू हमें यह ताना मारत हू, बेइज्जती करत हू कि तोरे दोनों जने की वजह से हमरे घर मा लड़ाई झगड़ा हुअत है। जब से हमार महतारी बाप मरी गए, सारा हिस्सा हैसियत घर दुआर हड़प के बैठी गए हू, तब से तू यह सब हमें धमकी देत हू। चलो मोटका, सर सामान बांधो, यह घर मा नहीं रहे के है। यह घर मा अब हम कसम खाई थी, यही लागे निकल जाई थी हम, चाहे गोरू के घारी में रहा, चाहे मेहनत मजूरी करो, चाहे भीख मांग के खाब, लेकिन यह घर मा अब नहीं रहब हम, यह घर से अब जाई थी। चलो मोटकी, सर सामान बांधो, अपन बेटवा पतोह लेके हम जाई थी, तोरे दोनों परानी हंसी खुशी से रहो आराम से आपन अब। अरे जाए दियो ससुर जी, चाची के तो जनते हो आदत ऐसे बाय, तो चाचिन की में तुहूँ बन जाबो ऐसे, कहूँ जाए जरूरत नाई है, सबका यही घर मा रहे के है। अरे काहे जी, यह घर से हमरे सब जनी जाई, आखिर में यह घर मा हमरो तो हिस्सा है। केस हिस्सा मोटका, केस तहार हिस्सा? यह घर मा कुछ नहीं तहार हिस्सा हैसियत है। एकरे खाए महिया ना रहो तू। जब बूढ़ा बुढ़ऊ कुल हमरे नाव लिख देहे है घर दुआर खेती बारी, तो एमहा तहार का बाय? ले लो आपन झोरी डंडी डोरा, आपन बेटवा पतुआ लेके हमरे घर से निकल जाओ, चाहे झोपड़ी मा रहो चाहे बंगला मा रहो, लेकिन यह घर मा तुहे नहीं रहे के है। सेवा तो हमहू किहन है बूढ़ा के, और सेवा तुहू किहू है, लेकिन तू कौन मेर सेवा किहू है, ओका हमें अच्छे से पता है। बेहोशी हालत महिया बूढ़ा का ई अंगूठा अपने महिया लगाए लिहू है ई कागज पहियर, तो वो मेर तू लिहू है बूढ़ा का हिस्सा हैसियत। बूढ़ा अपने हंसी खुशी से तोरे नाव नाई किही हैं, चाहे दुई बेटवा पैदा किहे रही तो दोनों बराबर हिस्सा रहा, लेकिन तू धोखा से बूढ़ा से कुल हड़प लिहू है।